तू का चाहत है? आजो के रतिया सुकून से न सोई, वैसे 3-4 दिन से दौड़त है। जा सारे, चाहे राती में सोवा, चाहे दिन में सोवा, तो ठंडी में सोवे व्यवस्था कइ लेहे है। चलबू जल्दी जल्दी, ऐसे 3-4 दिन से भूखान है हम। केथा क भूखान है? अरे खाना के, केथा के? देखा, चलत तो हऊ, पहुँचते मान भैया के अगवा निहुर जा। का कहा? अरे गोड़ धरे, तू तो हरदम उल्टे सोचत रहा तू। चल तू जल्दी जल्दी। चलत हई। अरे हम्मे तो रोबाई या तो हमरे भैया के न रोबाऊ, नाहीं तो उल्टा दिमाग के हन, बहुत तेज गरम हो। आवा चला। सरवा कई किस्मतिये खराब, काव करी, बियाह भय होत ई दिन देखी। सुबह उठ के झाड़ू मारा, खाना बनावा, ठीक भाई बाटे। नमस्ते भैया। रुक, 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 रुक। कहाँ घर में चापे चला था? और केकर मेहरारू लेके आए थे? हैं? अरे भैया, ई दूसरे के मेहरारू ना है, तोहार भायो है। हैं? भायो हमार? हम तो सोचे थे कमाए गए है, कमाए के पैसा भेजबे, अब की लगन हम मेहरारू लाइब, तो अपने मेहरारू लेके चला आए। अरे निहुर जाबू भैया क अगवा। निहुर जाई? अरे भुलाइ गयो, रस्तो में बताए रहे भैया, गोड़वा धइलू। भैया, हमार मेहरारू है, गाय ना है सोहरा। अरे हम तो आशीर्वादे देत हई, कुछ करत थोड़ी हई। अरे हम तोहका जानत हई कितने पानी में है। तै तो हमें जिंदगी भर गलत समझता है और तै खुदे गलत कइ क्या है? ए, भैया है, भैया के नाहीं रहा, हमरा संगे जिन डांटा। अरे पगला, जेठऊ हैं। अपने मर्जी से शादी करे है। तू शादी करे हो, हमरे घर के बर्बादी करे हो। शादी करे ए हो। भैया सुना, हमरे मेहरारू झगड़ा जिन करा, हमें अलग करा। सरऊ, धरते छान बवंडल, मेहरारू अउ तो देर ना भय, बदल गया तू। तू का चाहत है? आजो के रतिया सुकून से न सोई, वैसे 3-4 दिन से दौड़त है। जा सारे, चाहे राती में सोवा, चाहे दिन में सोवा, तो ठंडी में सोवे व्यवस्था कहीं नहीं। लुगाई बिना रतिया कैसे कटी? देखी हलतिया भैया गड़िया फटी। लुगाई बिना रतिया कैसे कटी? गावा सारे, बहुत गाना गावत है ना, बाद में रोइबो करबा तू। देखी हलतिया भैया गड़िया फटी, लुगाई बिना रतिया कैसे कटी?